नदिया किनारे हमर गाँव हो, घरे पहुँचा दे देवी मैया। नदिया किनारे हमर गाँव हो, घरे पहुँचा दे देवी मैया। सासु निहारत होइहैं हमरो डगरिया, सैया निहारत होइहैं हमरो डगरिया। नदिया किनारे हमर गाँव हो, घरे पहुँचा दे देवी मैया। नदिया किनारे हमर गाँव हो, घर पहुँचा दा देवी मैया। अरे आवा, आवा हो दखिनहा बहिनी, आवा बैठा। अरे हमार बड़की जिज्जी, बैठिन हई, हमहिन तोहरन ओरिया ऐसे चली आए हैं, हम कहा जाई देखी बड़की जिज्जी काव करत यहाँ। काव करब बहिनी का, इहे गर्मी से एकदम अकुलान है, इहे बहिरे बैठी है, झुरुर झुरुर हवा चलत बा, यहीं बैठी है। काव करे बड़की जिज्जी, गर्मिये ऐसे हुअत बा हो, इहे जान लियो घरो में लागे, बहरवा निकरा बहरवो लागे। अरे झिनकी एक तो बड़की जिज्जी हम तुमसे का बताई, जवन मेर पाका फिंसी निकर गए बा, घमरवा बड़ा बड़ा जैसे एकदम फुअड़ा फिंसी रहे बड़की जिज्जी, इहे जान लियो नरक करे रहत, रतिया में सोवे ना देती, इधरियम करवटिया लेत चिल्लाते, उधरियम लेत, इहे जान लियो एकदम नरक बा हमार नरक है गर्मी में। काव करे बहिनी, गर्मिये वैसे हुअत बा, जब सब गेनवे कचाए गए हैं तो गेदहरवे तो कचाइन जइहैं। हमरे खुद ही इतना गर्मी लागत, हम तुमसे का बताई। एक तो जरे जाए अंडा ठंडी हम जस खाए रहे, वस गर्मिया में और निकरत है। हाँ बड़की जिज्जी सही कहत यहाँ। आ यह दिना में जे अमवा खूब खाए रहा था, ये जान लियो ना, गर्मिया में अमवा के ठंडिया में निकरत है फुअर फुअर के पकवा। हैं, जैसे पियर पियर खाए रहा, वैसे पियर पियर निकरत है वही में से। सही कहत है दखिनहिया। हम तो अब की बार ज्यादा आम वाम नाई खाए रहे हैं। अब की जरे जाए हमरे बगिया में उतना फरबे नाई करीसी। हाँ, एक बोरिया पहुँचाए दिहे रहे नैहरे, एक बोरिया हम गाँव दिया समा सबका दे दिहे हैं, जेका ओकरा एक बोरिया धरे रहे हैं, उहे खाए हैं। तीने बोरिया अब की आम कुल निकरा रहा, बोरा में भर भर के धइ दिहे रहे, पकुस गए रहा है भूसा में, फिर बाँट दिहे रहे हैं और खायन है बहिनी उहे एक बोरिया आम, बाकी तो दुई बोरिया हरे वहर में होइ गए है। अब की अमौटवा नाई सुखवाऊ बड़की जिज्जी? हाँ हो बहिनी, सुखवावे का पायो, खाइन से नाई बचत, अमौटवा कहाँ सुखवावे? अब की बताओ तो नाई पेड़े में आम लगबे ना करीसी। तोरे नंद रानी नाई देखाती हैं। अरे उनके का बताई बहिनी, घरे रहत ही रहत ही, नाहीं तो नाहीं रहत ही, उनके का हैं। नहीं आई ना अब की, अब ढेर दिन होइ गइस ना देखाई परिन। आया है उनका आए पंद्रहियन होइ गइस, गए होइहैं कहूँ बौड़ियान होइहैं। हैं, आजकल पढ़ाई लिखाई उतना नाई चलत बा कहत रही हैं। झुरी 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 बहे पुरवैया, चला हो सखी करे निरवैया। सासु कहे बौहर चलो खेतवा, सासु कहे बौहर चलो ना खेतवा। अरे ससुर कहे बौहर बूझे ना कौनो री डगरिया, करे चला निरवैया। झुर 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 सखी बहे बयैया, चला हो सखी करे निरवैया। अरे हमार बड़की जिज्जी दखिनहा बहिनी, खूब मजा करत हवा, सुर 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 हवा चलत बाटे तो। ए, आओ बहिनी, आओ, बैठा तुहू ललका बहिनी, बैठाओ। ए, नाही हमार बड़की जिज्जी, हम बैठे बैठे ना आया हई। आवा चला चली तंची खेते के बारी टहर घूमी आई, हवा बयार चलती है, हैं, सारे के वैसे नहीं तो गर्मी के मारे तो रिंचो खेतवा बरिया नहीं निकरे के मन कहत है। आज तंची मौसमवा ठंड लाग, हम कहा लावा चली जाई घूम टहर आई, अकेले तो जाए के मन ही नहीं कहत है। इतना गर्मी, इतना गर्मी, जियरा इहे जाने कचाई गए गर्मी से। ए ललका जीजी, तू तो हमरे मुँह के बात छोड़ लिहो। ए सारे के आवा चला घूमी नहीं आई, चला हो हमार बड़की जीजी घूमी आई, हमहू इहे सोचते रहे हैं कि लावा तंची जाई खेतवा घूमी आई। अब तीन के तीनों जनी मिल गए, अब चलो घूमी आई बड़की जीजी खेतवा रिंची। आहो बहिनी, चला घूमी नहीं आई। हैं, सारे का काव कीन जाई, बैठे बैठे सारे अच्छा नाय लगत, वैसे खेतो बारी देख लेब रंची। हैं, धान। सावन में हो सजनवा, बोला घर अइबा कहिया हो। अरे बहिनी, कहाँ लई आऊ हो? हँसिया हँसिया लाए होई तो घसिए काट लई जाई, तू घास होई गए बाटे। हम्मे लागत बा जवन बिचवा में झिबिर झिबिर बरसा दुई दिन, हैं, देखो हरियरी छाइल है बा घसिया के। हाँ, सही कहत है ललका जिज्जी, बड़की जिज्जी। मने बताए हुआ तो एकाक ठू हँसिया लई आए, झउआ लई आए, काट के लिहे चली, तुम्हार भैंसिए खाई डारत, इतना बढ़िया हरियरी बा। अरे तो दखिनहा बहिनी, अम्मन कवन बात बा? आ घूम टहर लियो, ना हुए तो कल आके घसिए काट लई जायू। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। अच्छा बताओ, सही कहत हा कि झूठ है? ऐसे हमार सिर्फ मन बहलावे के ताइन। पूरे कहत है हो करेजा, तहार मन नाय बहलावत है। बताओ, हमसे बियाहवा करबा कि ना करबा? नहीं तो फिर ऐसे बलावत हो तो हमसे बियाह ना करा, हमसे नीक केहू मिल जाए, स्मार्ट मिल जाए तो ओका फिर ओसे बियाह कर लिया। अपने अम्मा बाबू से बतिया करियो कि नहीं करे? अरे एक आध दुई बार मिले जुले दियो कुछ, फिर एकरी बाद में बात बात करी थी। अबहिन तो सारी जिंदगी पड़ा है बियाह गवन करे का। देखो, हम तोका बताई थी ना, जल्दी से जल्दी बातचीत कर लियो, नहीं तोका पता नाई है, हमार बड़की भौजी बहुत खतरनाक है। आ बड़की भौजी तो हईन है ये खतरनाक, लेकिन हमार मझली भौजी वनहू ज्यादा खतरनाक है। आ जब केहू का कानो कान भनक पड़ गईस ना, त इहे जान लियो, फिर हमार बियाह गवन कराए देइहैं वैसे कौनो लुच्चा लफंगा से। हम फिर चली जाबे त तू रहो फिर जैसे मर्जी वैसे। रुका भतार काटो नहीं के, रुका। बड़की जिज्जी, इनका तो तू आज आपन चंडाल वाला रूप देखाई न दिया। पढ़ै जात हियें भतार काटो बहिरे, इहे रंगरलिया मनावत हिन कि पढ़ै जात हियें। अतना अतना पैसा मोर बड़की जिज्जी तू फूंकत यहाँ इनके पीछे। ए मोरी मैया रे मैया, नकिया पुछिया कटाए के धई दीन हमार बड़की जिज्जी अपने लोगन के। आज हाथे में आई गए हैं, आज इनका धई के कचरी डारो। बूढ़ा का तब बताए जौन बतावे क होई। तारी काटो नहीं के, ई का आय? जानू भाग लियो, भाग लियो, हमार बड़की भौजी हुए, भागो जल्दी से तू। बादी मा मिली थी, बादी मा। अपन ध्यान रखे रहो। का भतार काटो नहीं के, उनका तो भगाए दू, लेकिन तू कहाँ जाइबू? तू तो हमरे चपेट मा पड़िन गया है। ये भौजी, बरवा छोड़ दियो, बहुत तेज पिरात बा भौजी। अरे हमार तीनों भौजी, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो, हमार भौजी तीनों, हमका माफ कर दियो, अब ऐसे गलती नहीं करब हम, हमसे गलती होइ गई, अम्मा के ई बात ना बताओ, हमार तीनों भौजी, नहीं थी अम्मा हमार जीना हराम कर देइहैं, हमार तीनों भौजी, तोरे गोड़े गिरी थी, हमका माफ कर दो। तार काटो नहीं के, पहले अपने यार का बलाई के मिलो, मिलो, बतियाओ, रंगरलिया मनाओ, एकरी बाद कह दियो, "भौजी हमका माफ कर दियो।" माफ नहीं करे के बा इनका। भतार काटो नहीं के, एक दाइन हो गए, दुई दाइन हो गए, रोज ये मन पर का पाई गए हैं। अरे सोन के मन से धुए कट मार के पैसा भेजे, पढ़ लियो बेटी, पढ़ लियो, लिख लियो, ई हो जा, ऊ हो जा। हैं, रंगरलिया मनावत है, पढ़त नहीं है, भतार काटो नहीं के। लाई चलो बड़की जीजी इनका बूढ़ा के लगे। अरे हमार भौजी, अरे हमार तीनों भौजी, अब की बार हमका माफ कर दे, अब ऐसी गलती नहीं करब। ए दखिनैया, छोड़ जाए दे भतार काटी का, जैसे करनी वैसे भरिहैं ये हमार माई, लेकिन इज्जतिया तो अपने सबन के जाई, अगर केहू कानो कान पता चल जाई तो। हैं, छोड़ो जाए दियो इनका, जाए दियो, जवन करिहैं तवन भरबे करिहैं अपने। चलो, लेकिन कहूँ रुकू ना रस्ता मा, सीधे घर ही चलू। अब आज के कुल खाना पीना तुहिन बनाऊ, और जितना दिन रहू उतना दिन बनाऊ, हमरे सबन कुछ करब ना, बनाए बनाए दिहू खाए का। हमार भौजी, हम खनवा बनाइब, गोबरा पनिया सब कइ लियब हमार भौजी, लेकिन हमका माफ कइ दिया। तोरे सबन का कुछु ना कहब करे का, लेकिन ये अम्मा का ना बताइब हमार भौजी, कौनो बतिया। ठीक बा, सीधे घर का चलू,